अच्छा, मुर्गी ला के पहुँचा देता है, पहुँचे ना यार, कुछ रह गया। हाँ, पहुँचा देता है यार। बबलू बे, आज तो रविवार है, आज तो खूब घूमे का है, मौज मस्ती करे का है। हाँ बे पप्पू, आज के दिन तो खूब मौज मस्ती करे का है। हाँ बे, खाना खाए के उन्हें हीरा लाल के टिबला अलग ही लेवल का बंदा था। चला, चला। चलो। अरे अंधरा, देख के चल। अबे के अंधरा कहा बे, फुकई नाम है, फुकई, चील के जैसे दिखात है। ठीक है, देखा से तुमका अच्छी बात चली रहा है, गाँव में तो हम पहली बार देखत हई। यार, ये गाँव में पहली बार आउते हैं, हमारे ससुराल यहाँ गाँव में मुर्गी लाल की यहाँ। यार, लेकिन रास्ता नहीं पता, बता देते हैं। बता देते हैं, चलो। हाँ, चलो। कैसे बबुल्ला, का करे लागे यार, बहुत देर लगा। काम करे लागा है। अच्छा, चल फिर हम चोरी करे चला। चल। रोम, रोम। बे पप्पू, हम आया, पूरा जा। चल, चल, चल। का बे, कैसे कुछ क्या करे बे? तो कैसे बे बोले रे? बे, तो कैसे बे बोले रे? बे बोले रे? कैसे बे? बस, बस, बस। कैसे बोले बे तो? कैसे बे बोले तो? बस साले। जा बे, पूरा गैंग का बुला के लावा है। जा जल्दी बुला के ला, जा जल्दी जा, बुला के, जा जल्दी बुला के ला। ये तो सब गुंडा लोग हैं रे, भाग रे। बिल्कुल रिस्क नहीं लेने का। ये किल्ली बेली मारी है हमका। किल्ली मारी है। अबे यार, वो सब बहुत मारे हैं। के अंदर का देख, के अंदर का देख, कहीं नाम है, चील के जैसे दिखा मतलब, वो अलग ही यार, हम दिखाते तू का चील के जैसे। अच्छा यार भैया, हमका ये मुर्गी लाल के यहाँ पहुँचा देता है, पहुँचे ना यार, ससुराल। रास्ता बताई। हाँ, पहुँचा देता है यार। गजब बेइज्जती है।